प्रधानी, प्रधान कहाँ गए हो? यही कहूँ गए हैं। कहाँ गए? अरे कहूँ गइन है घूमे। हलो, चबिया ट्रैक्टर खोए। और हे, पैसवा ले लियो। कितना है? 4000 है। अच्छा। दे दिहो। हाँ, का दे दे, हम आए तो का? जोत के आइ गयन, पैसवा और चबिया दिहा दीत है। ये लो पैसा दियो। कै हजार? 4000। अरे साले, 5000 के डीजल डले तो 4000 कैसे? गाड़ी माइलेज कम दियत है शायद, और उवत खियत है, डीजल ज्यादा खात ही। अरे तो कुछ तो फायदा होए के चाही। अब फायदा ना फायदा हम ना जानित है, जितना चला पैसा मिला लाइके दे दिहन खलास। तेल डला के मोटरसाइकिल। अरे तो तेल डला के तो पूरा गड्डिया का करबो, हलो। तो ऐसे हो जाओ, मुड़ो खड़ा रहबो। ए चाचा, का हाल? बढ़िया है। जोते आए खेतवा? जोते आए यार, घाटा खवाए देते हरदम हरदम, का बताइए अब, केउ दूसर हो तो दूसर कइ ली। गाड़ी सही कराए लो प्रधान। हाँ। गाड़ी गड़बड़ ही। का गड़बड़ है? हम इतना फर्रियस चलत है, गड़बड़। फर्रियस से ना मतलब है, और जवा ना दिया थी, डीजलवा ज्यादा खात ही। अरे यार, जब हम खुद कहियो कहियो जाइत है तब यार दियत है, तो का तो ना दियत है। अब ओका तू जानो, हम ना जाने। 2 लीटर में 3 बीघा जोती ना वही दिना बप्पा, वकील बताओ तू। तब? तो रोटावेटर आज चलत रहा, फार नाई चलत रहा, हमें ना बताओ, चूतिया ना बनाओ। अच्छा चलो ठीक, हले का धई दे रे पैसा। तो अम्मा के दियो धरे का हम धई दी? नाही, उन्हें नाही दिए, हियाँ लो बताई, देख। लाओ, लाओ, धई देता मैं। कुल लई जाके तोहरे मामा हियाँ दया। हाँ। तब का आओ। कहो है? कुछो ना कहीं। बप्पा, लेकिन इनके चाचा के साथे तू गलत करत हो। काहे? इन्हें थोड़े घामे वामे ना भेजा करो, देखत हो इनका मुँह देखो। अरे तब अरे तो ड्राइवर मनई होई, हमें थोड़ी तकलीफ है रे, घामे में चलवाई चाहे पानी में चलवाई। कहे के मतलब ई है कि तू काला हो जाबो और अभी कैसे करिया हो? अरे तो गरीब मनई हन, पैसा खातिर काला हो जाई चाहे गोरहर हो जाई। ना, तो हमार नाक कटत है भाई कि प्रधान का ड्राइवर करिया करिया। तब ना करवाओ हमसे काम, हमें वैसे पगार दियो। ट्रैक्टर में छतुरियो तो लाग है। कब से कही थे स्कॉर्पियो ले लियो, छाहे छाहे रही, मगर सुनत हो। ले ली बस, तू और मिटाई दो भाई, मिटौते हो। अब जाए थे प्रधान, हमें जाए के थोड़ा काम से। ना जाए के, लेकिन 1 घंटा में आओ। का करे? अबहीं जाए के 5 बीघा का और ऑर्डर आवा है भैया। ठीक है, आए थे तब। हाँ तो जाओ। तो बप्पा, जब 5 बीघा के बात है, लाओ, हम ही जोती आई। अब्बे सार पटकब छितरा जाबो सार, तब की दई दिन गए लाइव गांड मार के खड़िया जो टायरवा फाड़ दीना सार। टायरवा फाड़ देहन रहा हुआ। हरामी साले। पैसवा? धरे हैं। हाँ, तो का धई दियो। अबहीं काम है, डीजल मंगावे के। जाओ। ले दे भैया, गाड़िया में पेट्रोल डाल दे। अरे अबहीं देहन तो है 200 रुपया, चिल्ला। मन बढ़ाए हो लड़कन का। हम बढ़ाए हैं? तब के बढ़ाए? पकड़ाए तो दियो इतना रुपया। पकड़ाए दिहन। प्रधान भैया। ए, हरिया ना भैया, इसी आओ, इसी आओ। अरे खेत जोते के रहा यार। अरे तो जुअत जाई ना, काहे तू टेंशन लेत हो भैया, बताओ। वो खेतवा जोते के रहा यार। कई बीघा? 5 बीघा। तो जुअत जाई ना, 5 बीघा के जने और कह गए रहा, उनके बदे हम तोहार जोतवाई दी थे। तो के जोती? भाई, इनके साथ तो हम खेत ना जोते दिए भाई। ई काहे? तब के पैसा ना दी। अरे सर, चुप। 300 बाकी। सार बताई। सार कुछ चुनाव ख्याल करो। 300 बाकी है जौन। अरे 300 दई दे है, 300 दई दे है। चल लड़का, चलावा, हमें ना नहीं लागत भैया। मुरहा है हो। तो मने तू जोतबो की प्रधानी भैया? हट, हट, अरे हट। प्रधानी जो प्रधानी, मने जोते कह दियन तो का? और मैं, अम्मा हमारा ना नीक लागत हिन, खेत जोती हैं रे, खेत जोती हैं, खेत जोती हैं। बताओ। तो हम जानी क्या नहीं प्रधानी ट्रैक्टर चलावत हैं। वोट लेके ना मुँह में मुँह मत दे। वोट लिए। तो ये लड़का चलावा ना नहीं लागत भैया हमें। अब चुप रहो, बदतमीजी वाली बात तू करत हो। उ लड़का होकर खल नाई गवा। तो मने मार दे चाहे तो धड़ाक से। तो का भवा? हम पूछबा तो क्या ना जैसे हमार लड़का हो, वैसे तहार लड़का। हमरे अम्मा कहा थे? का कह दिया तोरे अम्मा कहीं? चुप रहा यार, 4 बजे जोत जाई तहार। तो 4 बजे जोत दियो महाराज। हाँ, ठीक है। तब जाई? जाओ, जाओ। जाओ, ऑटो का टाइम ना चाहिए। सार, जब केउ खेत जोता कर तो ओटे के बात का करत ही रे? तो अम्मा कहा रहा तो वहाँ कहा ही दियो, सब बर्दाश्त करे परत है मकुल में, ठीक है? हाँ। तो वैसे आइए। चल रे पनवा। रुको, मिलाई देखी कहाँ है वो बिगड़ुआ। कही था हम लाओ जोत आई हर महीना का 10,000। सार चप्पल निकाल के मारा बप्पा। मर मराई जाओ सार तब। जौन 10,000 बचा था हमें दिया करें। सार मर जा, पैसे जिनके बाड़े रहा, भेज दीना, जुटा पलटाए, दबाए मर गए रहा सार। देखत हो, नहीं मानत है। हेलो, कहाँ हो भैया? अरे कहो रहा यार, 1 घंटा में आई था, उतरे ना आए हो यार। वह एक जने और आए रही, आओ फट से दौड़ लाओ। जा सारे डीजल लेके आओ, जा। पैसा वही माँ के लिए आई? हाँ, वही में क्या और का पैसा फरत हो, इसे तकलीफ है? हाँ प्रधान, का भाई? अरे खेतवा यार जोते के रहा यार। अरे तो तू खाना नहीं खाए दियो, इतना अर्जेंटली फोन कर दिया था कि चट दे आइ जाओ ही लागे। देखो यार, मेहनत के लोग है, पैसा थोड़ा तकलीफ है। का भाई? कुछ भाई ना, पैसा तकलीफ है भाई, आवत है ग्राहक तो उनके जाओ खेत जोतो। लाओ चबिया। चाबी दियो। पैसा लाओ, डीजल ना है। डीजल जाओ तू खेतों में लेके जाओ, लड़कों से कहने पे लेके पहुंचाओ। अरे तो कौन मेरे खेतों में ले जाए जब हमें तेलवा ना है? अरे यही मेरे कैसे खत्म हो गया भाई की जरूरत ना। विश्वास हो, चलो देख लो प्रधान, 10 कदम जाई बंद हो जाई। तू यार हमें मिटाए देबो भाई, और कुछ ना यार, 5000 का डीजल कैसे खत्म हो गया जरूरत है? मने 5000 के डीजल डाले, तू 4000 लाइके दिहन। अब जब वो ओरियज नाई दिया थी, तब वह बतिया तू घरी घरी का पूछत हो भाई? अरे तो चुअक मत लिहा जाओ ना। का बताई, भगवान जाने के तुम्हें प्रधान बनाए दीना, तू चौदह प्रधान हो का, ट्रैक्टर चुअक में हुआ था, कोई पूछ लियो स्त्री मिस्त्री से। कौन में चुअक ना हुआ था? जाओ भाई, हमें चुअक हुआ था ट्रैक्टर में यार। अच्छा रुको, लड़का उसका ही। अरे प्रधानी, तोहरे ठीक ठाक खानदान का हो, पूछ रहे ट्रैक्टर में चुअक हुआ था? हुआ था कि ना? ना, ओमन चुअक वुअक ना हुआ था। तुम्हें इतना नहीं पता? अब हमें का पता, हम प्रधान आदमी, हम ही कुल देखे जाई थे। हेलो। तोहरो करम फाट के प्रधानी। कहाँ है सारे? नहीं, पूरा ना लाओ, पहले आधा लीटर लेके आओ, बहुत इमरजेंसी है। तब फिर जाओ और लेके आओ। ठीक है, ठीक है, जाओ, वहीं आवत है ट्रैक्टर लगा, जाओ। प्रधान, हाथ जोड़ी कहा, तोहरे गोड़ गिर पे नहीं, चाबी ले लो, आधा लीटर हींग जमाइन हो ट्रैक्टर के लिए यार, वो 7 लीटर का टंकी है ओके। अरे तो भैया फिर लेके आओ ना, है यहीं ले जाए, तू इसे मीटर लगवा है नहीं जाई। आधा लीटर ओके झांटी के बाहर हो करे ले। वाह यार। जा बोले नहीं। आधा लीटर तेल नहीं है, धरे रहो अपन आधा लीटर। अरे खेतों में ले जाओ ना, लेके जात बा लड़कवा हमार। चलो तू, चलो बैठ के हमरा सतवा आधा लीटर में दिखी जाती। वही कहाँ जा? चिल्लात हो। रुका रहो, तब कितना मंगाई ली? कम से कम 40 लीटर मंगाओ। हेलो। नहीं, नहीं, अरे तब फिर लौट जाओ भैया। चल सौ ले आओ, चल सौ ले आओ, हाँ। हाँ, वहीं पहुँचो। जाओ। हेलो, चाबी पकड़ो, जाओ। आपके कुछ फायदा हुआ ही चाहिए। लाओ थे तेलवा? हाँ, हाँ, कहन लेके हम अगुआ रब नाई से बैठ के भाई। अरे लावत है भाई। परपंच नाई करब कि 2 घंटा होई ताकि वह पता नहीं कहाँ चौथ बैठा वो है तोरे को बराव। फोकट चौथ पन्ना लाल दिन भर लड़की देखा था इधर उधर। ये तो ऐसन मेरे बोलत जैसे ना पैसवे नहीं मिलत कहियो। अब का बताई, बाज गए, दूसरा ड्राइवर नहीं मिलत है, जाओ भैया। कह लियो ड्राइवर प्रधान, हमें धमकी ना दियो, जान पायो, दियो हम दम है, हम कहूँ काम कह के खाए लेबे, जान पायो। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, जाओ। जल्दी भेजो। बहुत हरामी है, कसम से बताई। हाँ, देख तो ना, कौन मेरा अकड़ा था। सिर्फ गर्ज देखत है बस, और कुछ नहीं। मूड़े चढ़ा है सार, मूड़े मूतत है हमरी। कौनो और ड्राइवर हो, कह लो, एका भगाओ। तो अपने भैया से कह दो चलाओ मैं। भैया के हमरे कहाँ टाइम है? अरे सत्यार में वैसे यार वाला लत्ता ही करत है, कह दो यहीं आओ, चार पैसा पइहैं। नाही, वो यहाँ ई कुल नहीं कह पइहैं। अरे का जू जू घर पकड़े तरी कस कई दबाओ भाई। दबावत तो ही, जैसे आओ वैसे दबावत ही। हे प्रधान सुनो। का? कहत रहनु हमार झुलनिया कहिया बनवइबो? अरे तू तो वही झुलनी कहती हमरे पीछे परी हो, कसम से बताइत है। पैसा वैसे ना है, तकलीफ में चली थे, तुम्हें झुलनी सूझा है, सारो तो बताई। रोज गोड़ दबवावे, कह दो खाली खाली एक ठो झुलनी नहीं बनवा। अरे तो मेहरारू हो तो गोड़ ना दबइबो तो गला दबइबो? लाओ दबाई दी। तू तो वह चाहते ही हो कि प्रधान चला जाए, अब हम प्रधानिया अपने अंडर में कैली। का हो बिगाड़ू? बढ़िया है। चबिया ले लियो। लाओ पैसवा लाओ। हले रे चबिया ले। पैसवा कहाँ है? रोज चबिया खाली थमावत हो, पैसवा तो कहियो देतो नहीं। हाँ, ले आओ, ले आओ। हियाँ लाओ, पहले गिन ली तब धरो। कितना है? 2500 रुपया है। अच्छा, अच्छा, तो अबहीं तो 5 बीघा और जोते के तो तेलो ना। उहो जोत के, कुल जोत के गाड़ी फंस गए रही चिरौजिया खेतवा में यहाँ। हाँ। बहुत डीजल खाए लिहिस, बहुत हैरान हो गए, 2-3 घंटा तब निकली ही। अरे भाई, तो 3500 के तेल मंगाएन यार, तू लाए के 2500 रुपया देतो भाई, हम मिट जाब कि रहब यार? आखिर तब मौत बिक्री के जानत है, जानत रहन हम कि वो जाई वैसी। अरे तो वो जगह तो कतरा नचाए डारो कि पूरा तेलवा खत्म हो गया भाई। बहुत तंग हो गया, हमहू तंग हो गया, गड़ियो तंग हो गया, बहुत नचाएन तब तो निकरा। सारे तहका फोन मिला के हम टोचनियाए दी भाई दूसरे गाड़ी से, तेल बच जात। अभी 2500 रुपया ले लाए भाई, बताओ, वही दिन 5000 से घटाए के ओप्पा लाए, ओप्पा लाए, तो 2500 लाए, आज मंगाए ली, बस खत्म। अब ओका तू जानो। चार चक्कर से हुआ था भाई। और एको बाजी वजह है आज तक? नहीं। नरम खेत रहा, गए नहीं सड़क के किनारे बैठ गए। तो यही मेर कहाँ से काम चल पाई भाई? वैसे हम पैसा के तकलीफ में चली थे भाई। पकड़ रे। का भाई? बहुत दिक्कत है यार, ये झुलनी कहती अटकी ही, कहते 10 ग्राम का झुलनी दियो। तो लइ दियो झुलनी। लड़का कहते हम लखनऊ पढ़े जाब, वहाँ सारे मिला गवा, वो आरटीआई करवाए दीस। अब अम्मा बाझा घूमित है, प्रधानी मूड़े पा है, पैसा हइये ना, 50,000 केउ मांग लिए तो दे ना पाइबे टाइम पे, बस सिर्फ फूले घूमित है कि प्रधान हन बस। हाँ। तब यही पाए भाई तोहरे सहारा है, जैसे कोई ट्रैक्टर वैक्टर चलाए देत हो, लेकिन अब तुहूँ वही मेर करे लाग्यो, कैसे ठिकाई? अब एक काम करो। काव? हम दूसर कौनो गाड़ी देखे ली थे, हम ना चलाए पाए ना, तोहार गाड़ी। गाड़िया तुही चलाओ, ओकर बतिया ना है। नहीं प्रधान, हमरे बस की बात ना है। ना, ना, गाड़ी तुही चलावे के है। अब तू भाई शुरू से चलाओ, चलाओ, अब तुही चलइबो, तुही देखबो। का चलाई भाई, तू अपने मन मा जानत होबो, चोर है बिगड़ुआ। कब्बो चोर कहेन? अब चोर कहबे कि हो, वही दिन कहा तो 35 से लायो, 4000 के डीजल डालेन, आज कहा तो 25 से लायो। अरे तो एकर भाई, मतलब चोर साबित करत हो ना? जौने हिसाब से तेलवा पियत है, एकरे मतलब जान पड़ते भाई, उ ट्रैक्टर ना, उ ट्रेन हुए यार। हम ना चलाए पाए प्रधान अब, बस। ना, ना, ऐसा ना करो, हिसाब किताब से, जैसे सभे हम जानी थे कि पगार से ज्यादा कुछ लियत ही, हिसाब से लियो, यही ना करो कि जैसे मिट जाई। 1 रुपया हराम है अगर तोहरे में से खात होई हम तो। अच्छा। हाँ। कसम खाए सकत हो? बिल्कुल कसम खाए सकित है। ईमानदारी के साथ तुम्हें लाइक पैसा दे दी, और ऊपर से बदनामी हमरे बस की बात ना है बर्दाश्त करे। दिल लगनी, तोर चेहरवा से लागत है चोर है कि ना है? का बताई, बता दे तो झगड़ा हो जाए। ना बताई, झगड़ा के हम ना डरे, ऐसा बताओ जौन तुम्हें बतावे को है। नाही, रहा दियो, का बताई। देखो बिकाड़ू भाई, इसी घोर के न ताको, हमसे बतवाओ। कहो जौन बतवाई, अब बतवाए भरे टीएम ना है हमरे पास। तो एक काम करो, तो रोजे को थोड़ी बच जाई यार। अब ले जाओ ट्रैक्टर वहाँ, अब हम तेल मंगा ली थे उसे गोबरा से, और जाओ रतिया में एक जन का मार दो। ना, अब हम ना चलाए पाए भाई। अरे भैया, ना करो भैया। बिल्कुल ना प्रधान, कोनो चांस है ना, अब हम ट्रैक्टर ना चलाए पाए। मने अब हमार दिन गिर गवा तो यही मेर करबो? अब दिन गिर जाए तोहार चाहे उठ जाए, उससे हम ना बाझा हैं। नहीं, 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 ऐसा ना करो। चाबिया लाओ रे। चाबी अभी नहीं लिया रहा करी। हलो, अभी चाबी दिया ना करो, हलो। चाबी अभी धरे रहो। नहीं यार। नहीं भाई, हम ना चलाए पाए प्रधान, एक बाजी कहन जौन सुनो बात बस। अरे, यही मेर ना करो भैया। अब हम ना चलाए पाए, अपने लड़का चलवाओ तू, या कोनो ड्राइवर राख लियो, तोहार मर्जी, हमरे बस की बात ना है। काहे नहीं चलइबो? अब देखा तो का बताई इनसे। हे ते कह दे रे के जाने मान जाए। चलउतो काहे नहीं, चलाओ। नाई चलाइबे अब। नाई चलइबो ना? नाई चलाइबे अब। तब जाओ भैया, तू कोनो मेरा अपन हम देखबे करबा और का। चलो आओ अपन। और का पैसा हमार? कौन पैसा? अब की महीना वाला पकड़वा। पैसा ना आए भाई, अभी ले लियो बाद में कब्बो। कब्बो कब ले लिया भाई, मेहनत करी थे पूरा दिन, तब कब्बो कब ले लिया भाई? अरे भाई यार, ये महीना बीत गया यार, 20,000 माइनस कर दियो यार। ये बताओ प्रधानी का झुलनी बनवा भरे तोहरे रुपया है? कहाँ बनवाए थे? देखो कहाँ पहले। बनवावत है? अबहीं तू कहत रहो कि प्रधानी झुलनी मांगत ही, तो झुलनी ना बनवाओ, हमार पगार दे दो, बात खत्म हो जाए। नाही, वो का दिए परी, वादा किहा रहन, मेहरारू हुआँ रिसियाई जी हैं, तो देखो गोड़ दपोटत हैं, होना दपोटी हैं। जाओ भैया, तहार दे दे पैसा, जाओ। मूड़ तो वैसे काट लियो तू हमार, लेकिन अब का बताई। जल्दी दे दियो। लेकिन हाँ, ई बात केहू से बतायो ना। का? यही कुल की प्रधान कहा रहे कि पैसा की तकलीफ है, ई सब कहूँ नाम ना लिहो। भाई, हमरे घरे आज से ना तू पाँचों साल से रहत हो, हर चीज जानत हो, तो कहूँ दुनिया में ना बतायो। ठीक है, जाइत है, आओ। जाओ, जाओ। हाँ, पैसवा जल्दी जल्दी कह दियो बस। ठीक है, ठीक। हाँ। देखा थी हो? गवा वो हो। आ तू झुलनी कहती मरी जात हो। कहाँ से लाई दिया बाप? का तोहरे पास पैसा ना है का? पैसा ना है। चुपचाप गोड़ दबाओ बस। अब कहूँ बोले ना कुछ, दबाओ। का करत हो भैया चिरौजी? कुछ ना भैया, ऐसे बोल रहे हैं यार, आप बताओ का? ठीक है, आए ना तोहरे लगे कुछ सलाह लिए। बताओ भैया, कैसा सलाह? अब की हम प्रधानी लड़बे। प्रधानी लड़बे हो? हाँ, सोच बैठो ऐसी। सही हो? हाँ। तो कहना वोटवा देबो कि नाहीं देबो? तो तोरा पैसा वैसा है? 10 लाख रुपया? और बिगाड़ू चाचा, का हाल है? बहुत बढ़िया है। कहाँ रहे? बस ऐसे देखे नहीं, तब चला आए तू। नहीं, नहीं, केहू चला आयो? हाँ। 10 लाख रुपया लागत है एक प्रधानी में। रुपया उपया सब फिट है, रुपया के टेंशन ना आए है। और तू प्रधनवा यहाँ ड्राइवरी कर रहे हो। तो तोहार मतलब है पूरा जिंदगी हम ड्राइवरी करी, दूसरन के गुलाम बन के जी भाई? 5-6 साल तो है तोरे पर, ओकर तो कुछ एहसान होबे करी। ये बताओ, 4 साल उनके यहाँ रहन, और 4 साल से देखित है जनता के बारे में। कवन काम है मिलान दास किहिन? खाली मेहरारू क झुलनी, मेहरारू क पायल, मेहरारू क करधन, दुनिया के परपंच लाए लेके। ये तो पैसा तो ढेर के उधरे हुए बटोरे, तू कैसे ना टिक पैबो? वो तो भगवान जनिहैं कि के टिकी, हम टिकब कि मिलान दास टिकिहैं। ई का बिगाड़ू चाचा, प्रधानी लड़े जात हो और का? अब से लड़बो? अब की हाँ। अरे तू टेंशन न लियो, हमार वोट तोहरेन पे यहाँ रही, पूरा वही डालब तोहरेन पर। हाँ, ठीक है तब, ये लड़का ठीक है। वो तो सही है, ये है, सही लड़बो हो। नाय, कुल मिलाई के यार। बिलान दसो क हटावे के है, अब सीना ऊ सार कौनो काम नाय करत है ढंग के। कमवा तो कुछ नाय की। बताओ, हम गए ना खेत जोते कहिया। हाँ, हाँ। अब इतना हम कह देन कि प्रधान सोचे है कि तू, ओकर लड़कवा और प्रधनवा दोनों मिला मिलके मारी ना। अब बताओ, ये प्रधान हो क्या ही? ना, ना। कोई मुहारे जाओ तो मारे हो। नहीं। अरे वो पक्का खतरहिल है, बिल्कुल पक्का खतरहिल है। बहुत, अब का बताई, इतना हरामी आदमी है। नहीं, लेकिन और ओकर लड़का है तो वैसे है। हाँ, हाँ, ऊ सार तो हरामी है, ये गोबरा सार। कितना हरामी है? हाँ, हाँ। नहीं, लेकिन ई प्रधानिन का तू काहे जोते कहा रहो? अरे प्रधानिन का खेत जोते कहना कि वहाँ और कुछ करे कहना? अच्छा। तो ठीक है, लड़ो भैया, देखा जाई। देखा नाई जाई, कंफर्म कहो कि वोट देब, तोहरे साथे रहब। देब काहे ना भैया, लड़बो तो देब वोटवा। हाँ। हाँ। दिल खोल के बताओ, सही सही बताओ कि बिलान दसो क देबो कि नहीं बिगाड़ू देबो? अब भैया लिख के तो दे ना पाइबे। हाँ। या तो ले आओ स्टाम्प, स्टाम्प लिख के दे अपने तो लेने उसका जो हम दे हैं। अब हम जहाँ दियब, जहाँ हमरे घर वाले दिए। हाँ, पक्का कहो कि दियबे, अपने दुल्हनों से कह दियो कि उन्हों दे हैं। अरे बिगाड़ू भैया, वोटवा जहाँ हम देबे, जहाँ हमार दुल्हनो दिहैं भैया। हाँ, बस, उहै हमें भरोसा है तोहरे बात पर। तो दुल्हन का उनके दिहैं? वोटवा दिए कहे ना, वोट मांगे तू कहा तो दुल्हनो दिहैं। तो वोटवे तो मांगी थे चूतिया। नहीं, कहा तो दुल्हनो दिहैं ना, ई चीजिया हम सोचन वो। निहाई चूतिया है यार, वोट दिहैं और का दिहैं? हाँ, तो वोट मांगे ना भैया। बतिया सुन लियो। हाँ। यह कई उम्र है भाई 18 साल का, है कई निगाह अलग कहूँ रहत है। अरे समझो वही कहा। हाँ। और फोकट चोदू है ना, साथे लेके प्रचार प्रसार बा, नाई चलब 17-18 साल लड़कन को हो। कुल मामला गड़बड़ा जीता। हाँ, ऐसा अंचक पंचक काम करी। ई का है? अरे चूतिया, हम जब इलेक्शन लड़ब, हाँ। तब जितना गाँव के मेहरारू ही, हाँ। सब लमसम भौजाई लागत ही, और सभे हमहीं देहैं वोटवा भाई। अच्छा, वोटवा मांगबो ना, तो हमहू लिहा चलो ना, हमहू बढ़िया मांगब। खाली चुनाव चिन्हिया है, खटिया रख्यो। तो कि जाए बदिया में यहाँ गौवा में ना, अब से प्रधान के मेहररुआ से मांगा जाए, कहा जाए खटियो देहो वोटवा। अरे तै चोत बैठा है सारे, मने कैसे हम जाब गौवा में कहब कि खटिया देहो, कह पइबे ई बात? मने ई बताओ, गांव भर के मेहरारू तोहार लागत हिन भौजी ना? हाँ, गौवा में तो लागत है भौजाई। काहे तू नाहीं कह सकत हो? अरे यार, अरे तो कोई बुरा मान लिए भाई। कुल परपंच छोड़ो भैया, पहले लड़ो तो यार। नहीं, बुरा मान सकत ही, जैसे कह दिया कोई भौजाई लागे कि खटिया दिहो, तो वो बुरा मान जाई। ये बताओ, मान लियो अगर तू चुनाव चिन्ह खटिया पाई गयो या गन्ना उन्ना पाई गयो, तब का करबो? ई यार परपंचिया है, गन्ना कहाँ चुनाव चिन्ह प्रधानी मिलत है रे? कहाँ नहीं मिलत है? अरे इमली मिलत है। मान लियो, अब ई बताओ, गन्ना मिल जाए तुम्हें चुनाव चिन्ह, तब का कहबो? गन्ना में दिहो वोटवा? अरे हम का करे गन्ना लिए जाब? मने गन्ना रही तब गन्नम के का कहब कि दियो गन्नम चूतिया? अच्छा ये बताओ, तब का रही चुनाव चिन्ह? हम आपन चुनाव चिन्ह सुग्गा लेबै। वो कि बढ़िया। कहे में आसान है कि भौजी ना आओ कोनो बात, सुग्गवा हमार चुनाव चिन्ह है, वही पर वोटवा दे दियो। अच्छा। सुग्गवा बहुत बढ़िया रहे लेकिन। तब अरे भाई वोट मांगे के तौर तरीका होए चाहिए, तब तो पैबो। हाँ। अंचक पंचक कोई मुहारे बोल देबो, वोट देहैं, सोटा देहैं। अच्छा, यानी हमरे प्रचारवा में यहाँ हमहू लिहा चलो, तो यह कहा सुग्गो देहो। हाथ जोड़ी जाई थे भैया, परपंच करे भरे टेम ना है, तुहरे वो चापर दास। और गोबरे का हाल है? हे, घर में बुलाओ। अरे गाँव में कुछ होत है, जान पायो? भैंसिया बिहान तो ही उनके यार। आग सारे, तोरे बप्पा कबर खोद जाए वाला है, तो का भैंसिया परा है? मुँह मोत मारा तुरंत बकचोदी पेलबो, कहाँ से कबर खोद जाई रे जब जिंदा है तब? जौन तोरे हियाँ कमावा करन नहीं रहा, ट्रैक्टर चलावर रहा दिनों रात। अच्छा, कालू चाचा? ई कालू चाचा के हुए? अरे बिगाड़ू नहीं तो। हाँ, हाँ। अरे बिगाड़ुआ प्रधानी लड़े जात है। अरे उनके सार के औकात है यार प्रधानी लड़ाई का। मने हमरे घर आवा रहा, वोट मांगे और तू कहा तो प्रधानी के? कंफर्म? पक्का, तोर कसम खा के कहित है। ठीक है, तो हम जाइत अपने बप्पा से मिलित है लागे। हाँ, जाओ। जौने ड्राइवर है सारे मूड़े मुतत है सारे, कोनो मिलता है, अब हम ही जाबे खेत जोतब, कोनो दिक्कत ना है। हे बप्पा, हे। का भाई? वो जात है प्रधानी लड़े। के प्रधानी लड़े जात? बिगड़ुआ। अरे मजाक करत हम, वो सार प्रधानी का लड़ पाए, हमरे यहाँ पला खावा है सार। अब गुस्सा ना लगवाओ हमरे, जब कही तो हमार बात ना मनबो। के कहत रहा? सपरिया। कहाई दिया हो, इसे हौफा सभे उड़ावत। छपरिया हमार पक्का दोस्त हुआ। हाँ। वो गलत बात हमें ना बताई। ये सारे पैसा कहाँ पाई गया रहो? कैसे लड़ जाई सार? हाँ? कैसे लड़ जाई? 2 बीघा कहाँ से निकाल दिया? हरामी साले, जब कही था खजुली के दवाई ले तो खबर खबर का खजुआव करत हो? का कहा था? कहा था 2 बीघा निकाल दिया, लेकिन उनके मुँह में मूतब तुहे कहा था। सही रे? तब का? अब मूती तो तुम्हें पिए के पड़ी। अब्बे सार चप्पलों से मारत साले नहीं कहे। सीरियस लियो बात का। सीरियस तो लिए थे। सार बेइज्जत हो जाबे। पूरा हमार घर के मैटर उ सार जानत है, कमजोरी जानत है, हमें तो फंसाई दी सारू। तब 2 बीघा निकाली तो हार तो जाबे करबो, ओकर लहार रहा है। कमवा नाई करे हो तब लहार ना रही हो। अच्छा लेता ट्रैक्टर, तै मजे मजे चलाई ले जा खेते में, हम आई थे। बाबा बुआई दी थे पकड़। आराम से ले जाओ, ने मारी डारा तब की टायरवा फाड़ के लाए रहा सार। का हो चिरौजी, घर बनवावत हो? नहीं यार, ये कहा तो खड़ंजवा लगवा भैया, देखा तो कुछ खेतों में गिरा रहा, तो वो लगावा रहे, रोलिंग धरे रहे बाबू। अरे तो काट दिया तो दबाए तो गिरी जाई। मैं दबाए काटा है, तुम पार को छियो नाइफ माटी फेंकवायो, और कहा तो कि मटिया काट दिया था। अरे रुकबो, आए ने प्रधान, कुछ इज्जत करो, काहे कम भिड़ा, कामे से आए रहे। का भैया बताओ? एक ठो काम रहा तुमसे बहुत पर्सनल। कौन काम रहा भैया? जैसे सुनेन है प्रधानी लड़बे है, जिन्हें हमरे ड्राइवर रहे, लुक्खा, लफंडा। वो बिगड़ुआ? हाँ, हाँ। कहा तो रहा लड़े कहीं। हाँ, तो वही कहते आए रहे कि जे तू हमार खास आदमी रहे हो। अब भैया रहा तो रहा आज तक तहार खेत जोते ना, आज 2 साल हो गया, 300 रुपया बाकी हो, नाहीं मांगे। नाहीं देहन। तो वह आयन है आज, तुमसे काम है, 10,000 रुपया हमसे ले लियो। हाँ। ओका ई मार पीट दियो, उसे झगड़ा कर लियो, तब बताई। भैया, एक बात बता दी? तुहे कुछ नहीं हुई। सुनो हमार बतिया। हाँ। हम भैया ई कुल काम ना कर पाई। हम भैया सीधा साधा मनई है का जनता हो। अरे यार, जब प्रधान तोहरे साथ है तो कौन डर है? नहीं भैया, कोई दूसरे तू कह दियो बाबू। अरे भैया, हमें लड़के बच्चे हैं बाबू, हम कहाँ से सबका जाई पाला, कहूँ मैं थाना वाना, यहाँ जाए के पड़े, जेल जाए के पड़े, कौन पता मार झगड़ा कर ली तब। तब तो सार जाओ भूसी में पा दो। भूसी में पा दो। लड़ाई झगड़ा करना। बताओ, साला उहो इनकार कइ दी, सब का करी? ये बिगड़ुआ सारे की म्यूजियम का आवा है हो? बिगाड़ो प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। अरे भाई। बिगाड़ो भैया जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। ई तो हम ना सुन पाइब दादा, इकर सारे केतरा लहार हो, न्यूज ऊज में आवेला। अब हमें लागत है कुछ ज्यादा ही करे के पड़ी। अब यस ना ठिकाई भैया, अब अपने हम प्रधानिया से कुछ सलाह ली तो वह कुछ बताई पाई दादा। इकर सारे केतरा लहार। अरे बैठे देबो। अरे तो बैठो ना। मुहा कौन मेर बना बाटे आज? अरे जेकर दुनिया जरत है उनके मुँह जरे रही, बरे रही। का होई गवा? तोहे नहीं पता है का होई गए? अब हमें का पता रही का होई गवा? बतइबो कुछ तो। अरे वो ड्राइवर जौने कहे हम पालन 5 साल से, सार हमरे गोड़े के तरे रह रहा, हमरे सामने प्रधानी लड़े जात है। तब का होई? का होई? चिरौजे लगे गए, कहें दो चार झापड़ मार दे, बझाए दी सारे को, हो इनकार होई गवा। ओकर सारे के न्यूज में आवे लाग, उ जय जयकारा लागत है। ई मेर होई। तब? ई बताओ, हम जहर वार खाए के मर जाई? ई काहे? ओकर न लहर है, ई कुल जगह। अरे सारे तो वह तो बतिया करी थे, कुल न्यूज में आवे लाग। तो मस्त का बात करत हो तू? वहाँ जाए के चाही इधर उधर कि नाही? सारे सूझ सलाह न ली। तो लियो, लियो। चिल्ला। तो यह हम आयरन कहा रहे हैं कि अब तुम्हें कुछ कह सकत हो। का? हाँ? का करे के? का करे का? करे ई है कि जैसे क्यों अब साथे तो आई ना हमरे। हाँ, वो तो ही है। हमरे यहाँ सारा 5 साल से आवत जात रहा। तो का तू छेड़खानी में फंसाई दियो। ये ना हो सकत। ई काहे? नहीं, हम ना करे। हम ना देखो ई। हरामी। ना, ई ना हो पाई। अब फिर सार निकाल चप्पल मारत। तू ऐसे खड़ी हो तो का मतलब? मने ई बताया का कुल करो बहुआ, हम पढ़े जाए थे कुल का कही है? साले हम पैसा कहते कुछ भी कह सकित है सार। कुछ भी कह सकत हो तो। ई जौन नोटिया ले ले जा तो कहाँ से आई सार? अम्मा करिहे ना, चाहे जौन हो जाए। सार तोहरे अम्मा खम्मा मालिक हो कि तू हो? खोस दे वही मुँह चप्पल बाप पे। हरामी साले। बात में यहाँ बाधा पड़त है साले। सुनो। बोलो। हम जाइत है, दरखास्त दे थाने। और वहीं पूछी है, तो जौन अम्मा कुछ ना कही है। हट, हट। अरे रहइ तो, का मारत है, लड़का हुए। लड़का बात नाहीं समझत साला ई। अरे तो पढ़े वढ़े जात हो, वहू की इज्जत पढ़े वढ़े जात, भाग सारे, भाग, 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 भाग। हम ना भाग। साले हियाँ मूड खराब है, आए बीच में परपंच पियलत है। जौन जौन हम कहन है ना, ध्यान है, उहे बात के कहा है। हम मामा से बताइन दियो बे। हाँ, जाओ बता दियो, जौन उखाड़े उखाड़ ले। उनके यहाँ समार वैसे नहीं बैठत, हमरे यहाँ जियत खाते ले ले। वही चक्कर में तो हम बिलाई में आधा होइ गया, आधा पैसा हुआँ चला गया हमार। हमरे भैया ये पैसा वैसा ना दिए हो, ज्यादा करबो तो हम अरे महारानी, तू चुप रहा, जौन हम कही तो वका सुनो बस। हाँ तो बोलो। बोलो, बोलो, ना जाओ। हम जाइत है, दरखास्त दे के आइत है, वही मेर करे है, जौन साहेब पूछे उहे बताई दियो तू, बस। ठीक बा। वोमा तू कुछ कसर ना लगायो। ठीक बा, जाओ। हाँ। हम रहब साहेब भैया, तो हम जाब ना। रहो, तोहरे रहे का होत? तोहरे रहे ना रहे, कुछ ना होत, हम जाइत है। अम्मा, ई कुल करी वरी ना। नाही भैया, करे के पड़ी। कैसे करे के पड़ी? हमार वो जाब जहर उहर खाए के। अब पति हुआ, वनहु कहा माने के पड़ी, नाही तो जौन खर्चा पानी आवत है, कहाँ से आई? तब की तो हमार नाव कटाई दो स्कूल मा की। नाही, कटवाए नाही जाई। तो का हुआ, हमें कुल का कहिहैं स्कूल मा कि तोर अम्मा ऐसी ही? का अम्मा कहिहैं? तब का? अम्मा कुछ नहीं कहिहैं। तो हमरे मुँह तो कुल थुकिहैं। तो भैया, दो चार दिन मुँह थुकाए लिहो, और का होई? तब हम का कही, जौन मन कहे तौन करो। करे के पड़ी। ठीक है, तब जाई था और का। हाँ, जाओ। हे दिल लगनी, बैठे दे, बैठे दे, बैठे दे, हमें बैठे दे। बैठो। हम गए ना दरखास्त देने, साहब का सारी बात बताए देने, जौन जौन पूछे उहे हाँ हाँ भर लिहो बस। बस हाँ हाँ करे के बा। हाँ, पलटेउ ना। का भाई? मुँह सारे काव खड़ा होते, मुँह काव खड़ा होते, ई माना रहा कि नाहीं माना रहा? मान का करी, अब नकवा कटवाइन दियो तो अब मन ही करी। तब सार ऐसे जौन बुलेटवा ले ले घूमत है, सार ऐसे घूमबो? तो अब की देखो, अब की चौपहिया ले करी तू। तो वही प्लान में हन सार, साहेब आवत हैं, वही लब लब ना करेउ, बस वही वाले होइहैं। वो आए गए साहब। हाँ। ए, जा कुर्सी सारी लेके आओ, जा। लेओ। अच्छा, आओ साहब, ऐसे बैठो, तू ऐसे आ जाओ। अब ऐसी बात ना बोलवायो। ये काव कहत है? कुछु ना, ये चूतिया है, हाफ माइंड है साला। तो कहाँ ही हुए? ये नहीं हुए हमरे ये नहीं हुए? हाँ। अच्छा। साहब, बात ये रहा, दरखास्त में तो जौन लिखा है, लिखा है। हाँ, वो तो लिखा तो है ही बताई दी था। हाँ। एक जने बिगाड़ू ना हो, ड्राइवर ने। 5 साल से उनके ऊपर भरोसा किया। लेकिन वह अबहीं जल्दी 2, 4, 5 दिन के पहले इनके साथ एक गलत कइ दी, हम रहन नाई घरे और भाग गए। हाँ। अब ये रुई गाय के कोनो मेर हमसे बताई। तो तोहरे साथे छेड़खानी कीन्ही? हाँ। बताओ, अब प्रधान है, ना कट जाई कि ना? तो ई चीजिया वहीं कहबो, जहाँ थनवा पे जाके रहे, बतइबो कि हाँ, हमरे साथ ई भय है। हाँ, कहबे। बात में पलटे के नहीं, जिहे का जाने रहो। अरे, पलटे भरे खाए भाई, हाँ। पलटे भरे खाए, तनी भर नाहीं पलटे भरे खाए। नहीं, उन्हें छोड़ के उठाए के नहीं अंदर करवाए दिया। नहीं, नहीं, ये कौन मेर हो सकत है? और छेड़खानी बहुत गलत चीज है। हाँ, ये एका जाने रहो। इन्हें लेकर हम एसपी हियाँ चला जाब भाई। हाँ, तो जाए के परी, जहाँ जहाँ बुलाओ जी, वहाँ जाए के परी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। हर जगह जइहैं और जौन कहबो उहै होई। हाँ। काहे से गलत किहा है, ओमा कोनो झूठ तो बात गलत ना है। किहा है, उनके ऊपर कार्रवाई होई। ठीक है। अब एक चीज और बताई दी। का? वह हमार कम से कम 2 लाख रुपयो लिहा है। लिहा है? हाँ। चलो ठीक है, तो यही निकल जाई और रुपयो तोहार। ए बप्पा, हाँ? कहा रहा तो बाकी हो 10,000 ओकर। ए सार, चुप रहा सार, मने चोर कब्बो कहीं हम चोरी किहन है? हरामी साले ने कहीं टिपिर टिपिर काटा करत है, पता नहीं खाओ खाए के पैदा कइ दिहु रहा तू। बहुत हरामी है सारी, बहुत हरामी। अब साहेब तू ना कहो हरामी रामी, काहे से लड़का हमार हुए भाई जिंदा हन, हरामी उन्हें कहा जाता है जेकर बाप महतारी मरा रहा, ठीक है? तब का होई आगे के कार्रवाई, का होई? वही कार्रवाई ओकरे ऊपर, हम जाइत है यही लागे ओकरे लगे। तब जाओ, उठाओ सारे कहीं, ले जाओ, मारो बेल्टे से। बेल्टे से कि लटाए के मारा? हाँ। लगाए ना है तब कैसे मारे? अबे सारे बेल्टवा हुआ दूसर बेल्ट मारे वाला रहत है सार, तू नाई जानत हो भाई, वही तरह चौड़ा चौड़ा बेल्ट रहत है, पेड़वा में। आयो कब्बो तो तुहूँ दिखाई दे बेल्टवा। तो तू काहे पहिर के ना आयो? अरे सार, इतना इमरजेंसी केस रहा तो कहाँ पहिर के आए रे, भुलाई गए। साहब, जात तो हो। हाँ। तीन महीना प्रधानी। हाँ। यही मेर केस लगाओ कि साला 3 महीना से पहले 3 महीना का सार, 6 महीना रही जेलिया में। केसवे ऐसन है। 6 महीना रही तो तुम्हें बोनस दे दिया, जौन कहबो जवान। सही कहा तू। और का? तो 6 महीना का करे? हाँ। 6 और बढ़वाए, 1 साल। अब तू साहब अपने हिसाब से देख लो, 3 के फादिल रहा है वो। हाँ। ओकरे बदिया में उ सार चाहे मरे जे, धसे जाए, उससे हमसे नाहीं मतलब है। चलो ठीक है, तो हम जाई तो ओका यही लागे उठाई तो देखी जाओ, कहाँ है। उठाओ, उठाओ। ठीक है। जाओ उठाओ, सारे के हम बयान देवाई। तो आए तुरंत थाने पे लेके आए। तुरंत आई बा, जाओ। हाँ, ठीक है। देखो सर, राजनीति हमार, वह ड्राइवर होइके हमसे प्रधानी लड़िहैं। अच्छा, जैसे तू इतना, अम्मा बैठो, अम्मा बैठो, तू बैठो। तो ही हाँ। इतना पैसा खर्च वो करत हो, जैसे बाई चांस आगे चल के लाख 50,000 लागे, 6-7 लाख लागे, हाँ। तो तू अम्मा के बेच देबो। अम्मा के बेच देब सार? कौनो मेर सार सुम्मार भूखा रह रहे के इन्हें पाए, इन्हें बेच देब सार हम? हरामी साले। अपने तो कहा रहे पैसा का हमें काम लागी तो जौन कह दिया। कहत रहे पैसा खातिर हम कुछ भी कह सकी थे। अरे भाई, लेकिन बेचब नाहीं तुहैं। अभी कहा ले जाए हुआँ बम्बई में तुहैं बेच दी, ये कुल काम हम नाहीं कर पाए। सुनाओ। हाँ। अब तू सार 2 महीने के लिए कहूँ भाग जाओ, दुश्मनी अब बढ़ गवा है। नहीं एक तो बाड़ा पूत हो सार, कौनो काट वाट दिया तब हम झंखी बैठ के सार, तब का करब धन दौलत तो लेके, मैं कि और ना? भेजवा ना देते। कहाँ हाँ, कहाँ? रसिया। भाई सार रसिया भेजवाई, सार रसिया जो है मजा मारे सार। एका समझाओ। नमस्कार साहब। नमस्कार। ये बताओ, बिगाड़ू घर कौन हुए? बैठबो? बैठब तो बाद में, बिगाड़ू घर कौन है? बिगाड़ू घर हमरे ही हुए, यह घर हुए बिगाड़ू, हम ही हुए बिगाड़ू। तू ही हो बिगाड़ू? हाँ। बिगाड़ू तू ही हो? हाँ, बिगाड़ू। ओकरे मेहरारू काहे छेड़ रहे? हाँ? केकरे मेहरारू? बिलानदास प्रधानवा के। बिलानदास प्रधानवा के? हाँ। कौन सबूत है तोहरे पास? कौन सबूत है? हाँ। ओकर मेहरारू कहत रही। कहाँ मेहरारू कही? मेहरारू लइके चली। हाँ? मेहरारू लइके चली तब हम? तू जब ना मेहरारू लिहा हो, ना कौनो कंप्लेन। तो मेहरारू लइके चली हम साथे साथे। हाँ? मेहरारू लइके तब चली? कौन प्रूफ है तोहरे पास कि हम छेड़न? कौन प्रूफ है? हाँ। ओके मेहरारू गई रही थाने। थाने में गई रही, काव कही? काव कही? हाँ। उ बताई काव कही? हाँ? उ बताई काव कही? साहब औकात में रहो। का औकात में रहे? का औकात में रहे? तोहरे पास कौन सबूत है कि ओकर मेहरारू कब छेड़न? मेहरारू आए रही। अरे ओकर मेहरारू आए रही हमरे लगे। हमरे लगे। शाबाश, हाथ जहाँ रोके रहो। हाथ ना रुकी। हाँ, बस। हाँ, हाथ ना रुकी। चल त थाने पे चल त बताई। थाने पे चली? हाँ, थाने पे चल। थाने पहले प्रूफ दिखाओ। प्रूफ काव किहन है हम? चल गाड़ी बैठ तो बताई। गाड़ी बैठ। सुनो, सुनो। सुनब नाहीं कुछ। सुनबो यार, थाने पे चले के तो अपने गाड़ी चली थे ना हम। हाँ, तोहरे गाड़ी चलबो, हमरे गाड़ी चलबो। बड़का गाड़ी वाला भयो है। देबो भाई एक तमाचा, बस अब अघाई जाबो। सुनो साहब, हमें प्रधानी लड़े के है। प्रधानी हम सम्मानित आदमी हन। चलो, प्रधानी, तोहर प्रधानी अब हम हरवा देत है। प्रधानी तोहार। चल बैठ, गाड़ी बैठ, गाड़ी बैठ। बहुत पहुँच है, पूरी गर्मियाँ झार लिए तोहार साहब, एक बार जाना रहे हो, ज्यादा अगर परपंच करबो तो। चल सारे बैठ, बैठ गाड़ी, तोर गाड़ी हम तोर गाड़ी में, तोर पहुँच अब चल बताई थे, चल बैठ, बैठ गाड़ी, तोर पहुँच अब देखी तो कहाँ तक पहुँच है। साले छिनरी करबो तू, बैठ। कोनो सबूत है ना तोरे पास साहब? अब बताई तो कौन सबूत है मेरे लगा, तब तो बताई थे।